जौन गेहूं ना काटे, मतलब ना काटे। तै हमरे घरे के मालिक है, हम ही रे? चाहे जे हो, ठीक बा, तू अपने घरे के मालिक है ना, लेकिन अपने मेहरारू के हम मालिक है। तोर मालिक हम ही। हाँ, तो मालिक आता है, रानी आवा। बाबू। हाँ। हम जात ही ऑफिस, हमार बात ध्यान सुन ला, हमरे मेहरारू से गेहूं जिन कटवाया। तू, बिट्टी, माई मिलके सबके काट लिया। अगर हमार मेहरारू काटे, उ बीमार हो जाए, ओकर तबीयत खराब हो जाए, उ करिया हो जाए, ठीक बा? तैं सारे कब से ऑफिस जाए लागे? तैं तो सारे कबाड़ बीने थे। हाँ, तो वही कबाड़वा जौन बीनी थे ना, वहूँ को ऑफिस होत है। ऑफिस में जाब, हुआं से बोरिया लेब, झोला लेब, कपड़ा पहने, ओकरे बाद तब गाँव गाँव कबाड़ बीने जाब। जा सारे, आपन ऑफिस सम्हारा तू। हाँ, हमार बात ध्यान सुन लिया, अगर हमरे मेहरारू से तू गेहूं कटवाया, हमसे बुरा केउ न होए। ई बात हमार नोट कइला अपने दिमाग में, अपने दिल में, अपने जौन है सब जगह। हम बहिर ना होई, हम सुनत बाटी सारे, तोहरे मेहरारू से हम गेहूं ना कटवाउब, तैं निकल भग। हाँ, अगर मेहरारू हमार बीमार होए, ओकर पैसा तोहिन से लेब, फिर तू चाहे जहाँ से देबा, चाहे खेत बेच के, चाहे अपन किडनी बेच के। ए, कबाड़ तू बेचत बाटा, जौन पैसवा कमात बाटा, का करत बाटा कुली? कबाड़ जानता है, 1 लाख रुपये किलो ना है, ठीक बा? कबाड़ 1 रुपये, 2 रुपये किलो बिचात है, शीशी बोतल। त दूसर काम धंधा पकड़ लेना, कबाड़ बीने जरूरी सारे। कबाड़ बेच के ना हमका दारू पिए भरे क होत है बस। दारू पिए सारे। ठीक है, जाइए अब। हाँ, जा रे, जा भाग। जाते हमार बात याद रखे रहे, हाँ। हाँ, याद बा, तोहरे मेहरारू से गेहूं ना कटवाउब, जाते हैं, जा। हाँ, एक बार नहीं, 100 बार कहते हैं मेरे मेहरारू से गेहूं जिन कटवाया, का करे कहते हैं? का करे ताऊ? जहिया तू भुला जिन। हाँ। ठीक बा? हाँ। जाइए अब। जाता कुर्सी उठाई पीटी। जाता है, हाँ? भाग सारे। लाज शरम धोए के पी लेगी बाटिन, टंगरा फैलाए के सोए बाटिन, मुंह खोले बाटिन। ससुर के नाती हरक के गए बाटिन, बाबू हमरे मेहरारू से गेहूं जिन कटवाया। बताओ, हम विदेश से मनई लेके अब गेहूं काटे भी, इनकर मेहरारू गेहूं काटे, चाहो जैसे काटे। अरे बाबू, तोरे लाज शरम नाई लागत है, चीरत फारत पतोहू कमरा में चला आया है? अरे पगलाए गी बाटू का, 1 घंटा से करते ही हमार नटई फाट गई, उठते ही नहीं बाटू। रोज तो तू हमरे कमरा में नहीं आवत रहे, आज का करे चला आया है? आज बहुत जरूरी काम है, तब आई बाटी। अच्छा नाही, मतलब देखे आए होबे ना पतोह कैसे सोवत हिन, कहाँ पतोह कौन चीज खुला बाटे, कहाँ देख ले आई ना। अरे नाही, पतोह हमार गंदी निगाह ना होए, खेते में चला गेहूं काटे का है, ओथन आते आए हैं। कुल समझत ही, समझा कि नाही? ढेर के हमका ना पहेलिया नहीं जिन बुझावा। अरे पतोहू, तू समझत नाही बेटू, हम तोहे बहकावत नाही, गेहूं काटे के है, चला। काऊ काटे का है? गेहूं काटे के है, चला, बड़की महारानी बन के सोई बाटू। अच्छा, काऊ कर गेहूं काटे हम जाई, मनसेधू में मना करे बा ना? ओ ससुर के नाती कतोक बड़के गवन्नर रहन, जौन कहनी वही होए घरे में, जौन हम कहब उ होए घरे में। गवन्नर तो हइये है, कमाई कमाई ओली आवत है, गवन्नर हो नहीं का तोहर बाप बनी ही? मार बड़का कमाते ही बाटे ससुर के नाती, जाए प्लास्टिक बोतल बीन बीन कमात बाटे, का तू कमात हन? चाहे कुछ भी करे, लेकिन काम तो करत है, तोहरी तरह बेरोजगार थोड़ी ना बाटे। देखा पतोहू, हमरे ज्यादा गुस्सा जिन लगवा, चुप मार चला खेते में बस। चुप मार के चला खेते में, न कुंडी खटकाई, न बोलाई, न बिट्टी के भेज देई, सीधा चीरत फारत चला आई हमरे लगे। 1 घंटा से नटइये फारत है। अच्छा, अच्छा, हम समझ गए, तू मैं बोलावत ना रहा, निहुर के हमरे ओठे पे जात रहा चुम्मा ले, तब तक हमार नींद खुल गई, समझे? नाही पतोहू, हमरे ऊपर गलत इल्जाम जिन लगावा। तू बहुत नीक नाई बाटा जाना, हमार कमर उमर देखत रहो, पतोहू कमर कितना पातर स्लिम बाटे, कहाँ टोह ले आई? देखा, ज्यादा बकवास जिन करा, चुप मार चला खेते में गेहूं काटे के बस। ना जाब गेहूं काटे। का करे न चलबू, हाँ? हमार मनसेधू मना करे है ना। तोहरे मनसेधू ससुर के आदमी के पीट देबे हम, चला तू बस। बड़का पेड़ देबा। चल तू न्याय। चला। चला हंसिया पकड़ा और जुट जा खेते में, जब तक साँझ न हो जाए तब तक आउ जिन घरे। आए तो चलते ना काका, सथो हमका कोरा में उठा के लेके चलबा, चला। गेहूं काटे के नाम पे इनके उहाई है जे, ओ लड़क सोवत हन बड़की महारानी बन के। हाँ, नहीं, सोई ना तोहर मुंह देखी हम। चल, चल। कुकुर नाई तो, नदिग्याड़ू करियंडू भुजौनू। अरे चली आवा, चली आवा, गोड़े में जात बान्हे बाटू। चला ना, सारा भूत तोहार उतर जात गेहूं खेते में, जब गेहूं कटबू खुप खुप। बाबू, हम गेहूं काटे ना जाब। ए, काहे विधवा, काउ करबू तू? काहे कि हमरे घाम लग जाए, हमार मनसेधू में मना करे हैं, रानी तू खेते में जिन जाऊ, ना तू करिए झांवर होइ जाबू अपने ससुर की नाई। मनसेधू सार कबाड़ी, अपना बैठ बनी बाटू घरे में रानी। त रानी न बनी त का राजा बनी का? रानी बना चाहो जौन बना, लेकिन गेहूं काटे के परे बस। बूढ़ा है बूढ़ा, जल्दी आओ तो। अपने मेहरारू अपने बिटिया के लिए आए जा ना। हमार मेहरारू बिटिया साथे तू मिल गेहूं कटबू, जब तक पूरा गेहूं कट न जाए। चला। चला, चला खेते में। ए अम्मा, तू चली जा, बिट्टी चली जाए, हम गेहूं काटे ना जाब। हम पूछत बाटी, तू घर में बैठ का करबू, हाँ? हम घरे में सारा काम कर ली, बर्तन, चूल्हा, झाड़ू, पोछा, लेकिन गेहूं ना काटा। घरे में कौनो काम नाहीं बा करे बिद। नहीं। इधर लखा, पहिले से घरे के पूरा काम होइ गयो, अब चला खेते में अब। ए, चला, चला। चला। आरती उतारी तब चलबू? बेवजह करिया कहीं ना हुआ, जैसे अपना करिया जाड़ बाटे ना, दिगाड़ू से सोचे तो हमहू करिया होइ जाए। अरे, तो अपने मनसेधू पैसा ले लू, पुट्टी प्लास्टर मरवा लू। ए, पुट्टी प्लास्टर। चल। बुढ़ऊ फालतू में मैं खेत में काम नहीं काम करे लिया, जान बाटे मेरे समझ में ना। अरे पतोहू, देख के चला, बाहर आ जात बाटू। अरे हमार गोड़वा मुचुक गवा बुढ़ऊ। पतोहू आवत है, कोरा उठाई लेत बाटी। का कहा, का कहा? पतोहू कोरा उठाई लेत बाटी। देखत आई पतोहू ज्यादा ध्यान देत बाटा। का हमरे ना धूप लागत आए, हमहू कोरा उठा के लई चला। अरे बूढ़ा, तू समझत नाहीं बाटू, पतोहू पहली बार खेते में आई बाटे ने, ई थक गई बेचारी, ओका उठा लेत बाटी, तो घाम शीत अपन देखे बाटू, सही लेबू। अरे हम कुल जानत ही, चला। ए, चला, चला पतोहू, चला। बुढ़ऊ, हम काटे ना जाबे। का करबू ना जाबू त? अरे इतना तेज घाम बाटे, हम जात ही घरे आराम से बैठ के लखत रहा, तू सब काटत रहा। घरे बैठ के अंडा देबू? अंडा, बोकरी का अंडा, मुर्गी का अंडा, भैंसा का अंडा, मनई का अंडा, जौन कहबू ना हम कुल दई देब, लेकिन हम गेहूं काटे ना जाब। ई एकदम पागल आए बुढ़ऊ, लिया के चला। अब पतोहू देखा, केहू का अंडा का आमलेट नाहीं बनवे के है, ए, चला खेते में गेहूं काटे के है, बस चला। ए, चला। बुढ़ऊ गिर गए, मोच गया है पैरवा हमार। अब हम संझा के तेल मालिश कर देबे, चला। नदिग्याड़ू, मेहरी के तेल मालिश करबे न करे, पतोहू के तेल मालिश करी। मेहरी पहले तेल मालिश करवाए बाटे। आओ पतोहू, बढ़िया हो तो बढ़िया हो, जल्दी आवा। हाँ। अब पकड़ा हंसिया, मैदान में उतर जा, पूरा गेहूं काट के ओलार दा। घाम लागता ए बुढ़ऊ, घाम लागता, हमके घरवा में करे दा आराम, चैत में हमरा घाम लागता। गेहूं काटे लगबू ए हो पतोहू, घाम दूर दूर भाग जाए। ए दहिजरू को नाती, हियां लइके आई हो पतोहू के गाना गा के सुनावे बदे, गेहूं काटे बदे। अब पतोहू शुरू हो जा, शुरू हो जा। शुरू हो जा भौजी। अच्छा बाबू, हमें के थब दिलिया आई है? ए हे, ई का होत बा, ई का होत बा? अरे गेहूं न काटत ही। दिमाग बाग नहीं, एस काट जात गेहूं? तब केस काट जात? जैसे बूढ़ा काटत है, ओस काटा। नीचे से काट जात है, ऐसे बैठा, बैठ के काटा। बैठ के? हाँ। ओ, अरे, अरे राम, एकदम निछान पगलेट है, यहू का बुद्धि ना दीनेन भगवान। अरे नैहर में कबो गेहूं काटे होई तो जनबो करी। हम देखा कैसे काटत है, बगल हो, बगल हो। हाँ, ला। हंसिया एस पकड़ा, एस, एस, माथे ऐसे ऐसे चढ़ा लिया। हाँ। ओकरे बाद एस पकड़ा, खिचिक, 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 ऐसे काट के ऐसे सम सम धाई दे, पकड़ा। ठीक बात। शुरू हो जाए, शुरू। शाबाश। बहुत तेज पियास लाग बा। अरे, अब्बा हम कोको कोला मंगावत बाटी, पी लिहू, पी लिहू। कोको कोला तू का मंगउबा, जरई लाए बाटा। अच्छा बाबू, हम के सब दिया, हम जाई घरे। अब पगलाए की बाटू का, दुई हंसिया लेके आई बाटी ने, जब तहार माई और पतोह थक जाई, ओकरे बाद हम तू काटब। बाबू अपने बेटी से कटउबा? और का, तहार आरती उतारब हम। अब हम नहान ना ही रहे दा। हाँ, तू भाई काट ले, ओकरे बाद जाके नहाऊ। बाबू आज भूखी ही रहे देता ना। अब देखत बाटू पतोहू, एक्के मिनट में सीख लीन कैसे गेहूं काट जात है। का एक मिनट में सीख लीन, कहिए पतोह के ऊपर चढ़ा बाटे, हम अकेले है नहीं बरे। हमार मनसेधू अगर हमरे साथे होते ना, तू सब जने इतना ना बोल पाते हैं। तू अकेल बाटू? और का? कहा तू हम दू जने हो जाइत। तू तीनों जने एक भा, हम अकेले न बाटी। हम दू जने, ए दू जनी। माई समझा तो ना बाबू का कहे चाहत है। का दू जने हो, का दू जने? अरे हम कहा चाहत बाटी जब पतोह थक जाई ने, एंकर संती हम काटे लगबे, जब तू थक जाओ बिट्टी काटे लगे। हाँ, और कुछ जिन जोड़े लेना, बता देता ही। ठीक, ठीक, ठीक। अब पतोह काटत हो? काऊ काटी, पतोह थक गई यहाँ। अरे भैया, एक्के लेहनू काटू ना, थक गऊ। हाँ, तो और का, हमार प्रैक्टिस थोड़ी ना बा काटे के लिए, तू काटा। ए भैया। काटा। बाबू इनके के थबे चली। अच्छा, दाम काटा, काटा, काटा। जब तोका रोके रहे बाबू, हम कहे रहे हमार मेहरारू गेहूं ना काटे, तू हमरे मेहरारू का करे लेके आया? तू सारे अपने ऑफिस से चला आया? हाँ, अपने ऑफिस से आ गए हम। जब तहार मेहरारू गेहूं काटे ना तो खाए काऊ? वो खाए जानते हैं? हाँ। मेवा खाए, पाव रोटी खाए, मिश्री खाए, फल फ्रूट खाए। उहे शीशी बोतल बिन कबाड़ी वाला काम करके एका फल फ्रूट मिश्री खियाई देबा। हमार चाहे केतनो गांड फटी रहे, लेकिन अपने मेहरारू के नौलखा हार देवाउब, सोने वाली साड़ी देवाउब, एकदम रानी बना के रखब। सही। हाँ, माई के मर गई है ना, माई के नौकरानी बनाई दे, मेहरारू के रानी बना के रखा। तू ना बोला बीच में माई, तू ना बोला, ठीक बा? काहे ना बोली? तू ना बोलबू। काहे भी ना बोली? तू ना बोलबा, ठीक बा, हम जौन चाहब वही करब बस। हम बोलबै, हम बोलब, काहे हम तोहार बहिन नहीं, हम कपड़ा उपड़ा देवाओ, अब चला। नटाई तोहरे से दबा देबे ना, मर जाबू, ठीक बा? बस कम बोला कर। ए, सुन, हाँ। तोर मेहरारू कतौ को महारानी रानी ना होई, हमरे घरे आई बाटे, उनका काम करे के पड़े, गेहूं काटे के पड़े। अगर अपने मेहरारू के मूड़े पे से मुकुट लगाई देब, बाजूबंद पहना देब ना, एकदम महारानी लागे महारानी, एकरे आगे महारानी फेल हो जाए। हाँ, बन जाई कंगाल परदेस के रानी। हाँ, तो कम बोला, ठीक बा? रानी, तू चला घरे, तू गेहूं ना कटबू। कहाँ चलिन, कहाँ चलिन? अच्छा, ई बतावा, अब बीमार हो करे, हैजा, कालरा पकड़े, कुछ भी होए, अगर तू दवाई कराउबे? हाँ, कराउब हम दवाई। रुका, रुक जा, तू दवाई कराउबे? हाँ। रुक जा, तो 1 रुपये के पर्ची कटाऊ सरकारी में, यूं दवाई मिले, यूं, यूं। तोहरे जेबा में 1 रुपये कटी, चवन्नी ना दवाई कराउबे, तू खुदे मर जाबा अगर बीमार होबा तो। गेहूं बेच के रुपया है, ओसी दवाई कराउब हम। अब फालतू बात जिन करा, ठीक है बाबू, मेहरारू हमार जो ना गेहूं ना काटे, मतलब ना काटे। तै हमरे घरे के मालिक है, हम है रे? चाहे जो हो, ठीक बा, तू अपने घरे के मालिक है ना, लेकिन अपने मेहरारू के हम मालिक है। तोर मालिक हम ही। हाँ, तो मालिक आता रानी अब। अरे, अरे। एका देखा सारे के, एका देखा। एका देखा सारे के, एका देखा, जिन करा गेहूं काटा। चला। चला। हम थक जा, हमरे बात तू कटबू, ध्यान दे रहू। हम जाते घरे, चल। जाए के नाई बाटाई। आवा, आवा। आवत ही। जब तोका हम बताए बाटी गेहूं साला कटाई चाहे ना कटाई, चाहे आनी आवे चाहे बरसात आवे, तोका खेते में ना जाए के बा, तू का करे गऊ है? अरे जबरन तोहर बाबू हमें लिया गए ना, अपने खुशी से थोड़ी ना गए हैं। अब बाबू के नटाई दबा दे, तू मर ही होतन, ठीक बा, लेकिन तोका खेते में ना जाए के है। इतना ही ना, तोहर बाबू ना, हाँ, बहुत बड़ा चोर छिनरा बाटेन। का कहे ना? हम जो ना है ना, हाँ, ऐसे टांग फैला के ऐसे सोवत रहे, मुड़ उड़ खोल के, आइन हमें ऐसे ऐसे झांकत रहे, जब मार नींद खुली ना, हाँ, ज्यादा पता हो तुम्हें आवाज दे, लेकिन तो सुनू नहीं। घरे में हल गिरन का? और का? अब तू यार आवा। हाँ, चला। अब्बे चलता ही ना, हाँ। उनका हम बताई, तोर घर में हल गिरन। और का, हमरे घर में हल के हमें झांकत रहे, और ठोक चुम्मा ले जात रहे, तो तुम माने दिए खुल गई। हम कहीं का करते, कहते, दुल्हन खेखारत आई ताकि तू जाग जिया। रुको, उनका अब हम बताई, ठीक बा? हाँ, चला, बुढ़ऊ के। बतावा। आवा। हे बुढ़ऊ हो। हाँ। पतोहू के बहुत कोरा उठावत रहा ना, इतना गेहूं हमसे कटाए है, हमार गोड़ पिरात है, चल के करिया मूड़ गोड़ दबाई दिहा। तू बिल्कुल चिंता ना करा, हम तहार गटाई साथे दबा देबे। आज बेटो पतोहू के जब तक घर से बहरे नहीं निकाल देब, तब तक हमरे जीव के कल नहीं आई बाटे। ए बाबू, तू माई कोरा ले ले, हमें घोड़िया बैठा ले। तोर माई इतनी ओजन नहीं ना, अगर इनका हम कोरा ले लेब ना, स्वर्गवास हो जाए हमार। अच्छा, मैं घोड़िया बैठा ले। आओ। निकर सारे घरे से बाहरे, आज हम तोर देख लेबे। ससुर नती बिनही अपना कबाड़, मेहरारू बनाए बाटे रानी, जौने उनकर मेहर कौनो रिच्चो काम न करे। निकर सारे घरे से बाहरे, आज हम तोर देख लेबे। आज ही हंसिया उनकर गटई काट दे, बताई ते, बताई। त का हमरे लगे हंसुआ सटावत ह? हम तोहई बतावत बाटी, ऐसे काटब खिची खिची निकले ससुर नती। ए, हे, जाबा वही जेल में ना, चक्की पिसबा बुढ़ाई जाए ने, तब पता चले। ओका हम झेल लेबे, लेकिन ओ ससुर नती हमरे मुड़े पे ना चाहिए, एका हम ना देख पेबे। निकरो देख नहीं टाइम सारे। हाँ, का बा, का बा, का बा, का बा? घर में बैठ के अंडा देत बाटा सारे तू। हाँ, हम बड़का अंडा देते ही, 5 किलो का अंडा। खाबा का? आमलेट बनाई कि तलई ओका उबाला खाबा? आमलेट जिन बनाओ ना, उबालबे करा। हंसिया पकड़ा, चला गेहूं काटा बस। हम गेहूं ना काटे जाब, हम जाब ऑफिस, ठीक है? हमार मेहरारू न जाए। अगर तू न जाबे गेहूं काटे, तहार मेहरारू जाए। अगर दुनिया ने गेहूं नाय काटे बटे, आपन बोरिया बिस्तरा बान्हा, हमरे घर से निकल ला अब्बाई। हम सबेरे 9 बजे घड़ी के टाइम से चला जाब ऑफिस, और मेहरारू हमार रानी बन के घरे में बैठे। एक काम करा ना, अपने साथे अपने मेहरारू के लिया जाब करा ऑफिस। ई बोरिया पकड़े रहे, तू बोतल बिन बिन बोरिया में डाल दी है। कबाड़े वाले ऑफिस में हमार मेहरारू न जाए, ठीक बा? तोका जाए को तू जाए, इनका साइकिल लिया जाए। तब का बैंक में काम करे ही? और का, बैंक मैनेजर बने। दिखाते ही हैं बैंक मैनेजर बने ही। ए बुढ़ऊ, सुन ला, हमरे मनसेधू के रहत बे ना, हमार केहू बाल विवाह नाहीं करवाई सका। बाल विवाह? हाँ। अरे देखा तै सारे पढ़े लिखे बा, ऐसे ते कबाड़े बिनवा बाल विवाह। तब का, तब का? अरे सारे बाल बांका ना हो पाए, ऐस कहाँ है? हाँ, उहै, उहै। उहै भैया, उहै ठीक है। और सुना, और सुना, मेहरारू हमार जब घरे में सोवत रही, तू का करे ओकरे लगे गया है? और सुनते ही जाके एकरे कमर पे हाथ फेरत रहा और पप्पी लेत रहा, ओकर टंगरी देखा तू। ए, तै सार देखे, तै सार देखे, आ? मेहरारू हमार बताए सब, बताबू? हाँ, जानता है, ये अपन हाथों से पकड़ ना, ऐसे ऐसे फेरत रहे, ओकरे बाद में इतना ही नहीं, ऐसे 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 पप्पी लेत रहे, ऐसे करना, ऐसे ऐसे अरे सटावत लाज रहे। शरम बा, पतोह के लगे ऐसे जाए जात है, ऐसे करे के चाही। अगर तू पतोह के लगे गए रहा, तो ओका मुहारा से खेखारे के रहा और खूब तेज बोलावे के रहा। अच्छा। पतोहू, पतोहू, काव करता हूँ, ऐसे करे के रहा। सारे हम मुहारा से खेखारे, खेखारे ले, लेकिन तोर मेहर सुनत ना रे, तो हम लगे करे, लेकिन छुए ना रे। अगर मेहरारू ना जागे, ना सुने, तो एकर का मतलब, तू ओकरे लगे जाबा, कमर पे हाथ फेरबा? हे बेटवा, हे, हाँ। इनकर कौनो भरोसा ना है, जानता है? जात रही गेहूं खेत में रच के गिर गई ना, तो कहे ना, "आओ पतोहू, तुम्हें कोरा लाई ले आई।" तब बताओ, तोका कवन जरूरत बा हमरे मेहरारू कोरा उठावे के? अब पतोहू, तू अपने अम्मा अम्मा कसम खाए का, हम तोहे छुए रहे, खा, नहीं खा। कसम खा, अम्मा कसम खा। अरे हमार कसम का करे खाई, हम खुदे बताते बेटवा, ये कोरा ले बिन तैयार रहे। कसम। झूठ, बार बार झूठ बोल दो पतोहू, हम कितना झूठ तहार बर्दाश्त करी? ऐसे हमार सड़िया ऐसे खुली रही ना, ऐसे सोवत रहे, ऐसे सड़िया ऐसे उठा के ऐसे ऐसे करता, ऐसे ऐसे। अरे राम रे राम। तू इतना झूठ बोल दो ना, मन करत बाटे तहार हत्या कर दी हम खुदे। नहीं, तू का करे चाहता है? तोहार अब्बा चली कोर्ट में ऐसे बियाह करा देगा, हाँ? बियाह करो पतोहू से। हाँ। बाबू हे, सयान तोहार लड़की होई गई बाटे, तोर रचला शरम बाटे, तू पतोहू के ऊपर गंदी निगाह डाले, हाँ? तै सयान हो गई? कौन यो रे? अबे तई एक में पढ़ती सयान हो गई। हाँ, जवान होई गई, अब का दुल्हा चाही, दुल्हा के जरूरत बा। बात मारा पट सहूर सीख लेबू। भौजाई और भौजाई खान में रहा। पढ़े लिखे ला, पढ़े लिखे ला, करियवा अच्छा रावत नहीं। अब आई गिनती पहाड़ा पूछे, बताए नहीं पाबू। जवान हो गई यही ना। हे, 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 हाँ। जानता, अब नंदोई हेरब चालू कर, बिट्टी जवान हो गई अब। अगर तू कह दे 19 पहाड़ा अगर सुना दिया ना, तो जवन का तवन दे दे। ए, पढ़ लिख ले, नहीं तू एक नहीं कबाड़ बिनबू। ई सर एको तक नहीं पढ़े बाटे। हम कबाड़ बिनते नहीं। एसडीएम के मेहरारू बना। ए बिट्टी। हम कबाड़ बिनते नहीं, भीख मांगे, भीख। ए बिट्टी, ते 19 पहाड़े करे मुँहे पे, पढ़ सुना दे, पढ़, चल, चल। 19 को 19, 19 दूनी 32, 19 के 19 तिये 45। 19 तिये 45, 19 भैया। दाम 400। 19 दाम 400। हाँ। पगलाए की बाटू का? हाँ। 19 दाम 200। 19 दाम 400। अरे, तैं ज्यादा पढ़े हम। ना तोरे नाव ने इनके नाव है, 19 दाम 350 होत है। अरे सारे, 19 दाम 200। 19 दाम 400। क्यों को ना याद मेहरारू हमार एकदम करेक्ट बताए, करेक्ट एकदम। 19 के 19, 19 दूना 32, 32 दूना 44, 44 दूना 60, 60 दूना 90, 90 दूना 100। देखा, देखा, पढ़े में बहुत तेज बा। ये आगे चल के ना, ये एसडीएम बने, जिला अधिकारी बने, तोहर नाम रोशन करे। तो सारे होई गया, तोहर सबके होई गया। हाँ। हमरे भूख लग जाए, कुछ खाई पी। तो सूरन खाई ले, भूख लाग बा। तोहर से कि ये पढ़ाई लिखाई, गेहूं कटाई देखी कहिया होत है। भाई, छन पे छन तू खात रहा तू, बतावा, इतना कहाँ से आए खाए पिए वाला? अरे, अगले जन्म में कुंभकर्ण के नानी रहन, इतना हुरत बाटी। बाबू, तू बाबू, हमार बात ध्यान से सुन ला। हाँ। हम जाब सुबह 9 बजे ऑफिस, ठीक है, दोपहर एक बार आउब, फिर शाम के 5 बजे आउब, और हमार मेहरारू गेहूं ना काटे, अगर हमरे मेहरारू गेहूं काटे को बताई दे, एक काम नैहरे भेज देई। जब तोर मेहरारू न गेहूं काटे, तोर माई गेहूं न काटे, सरवा गेहूं कटे कैसे, ई बताओ ते हमें। बताई गेहूं कैसे कटे? हाँ। छह रसियन बोला ले, रसियन, जानते हैं? 6-6 हजार में छह रसियन, उन्हन से गेहूं कटवावा। ए, 6 6 के 35, 35,000 रुपये कहाँ से आए? 6 6 के 35 ना है, 6 6 के 36 होत है। हाँ, वह 36,000 रुपये कहाँ से आए बताओ? जवन गेहूं बेचबा, वो गेहूं बेच के रसियन लाई दिया, उन्हन जानता है, गेहूं बढ़िया से कटी और नचबो करी, जवन कहबा तवन करी, मजा मारे आपन, 36,000 पैसे दे के। बेटवा, तू जिंदगी में पहले बार बहुत बढ़िया दिमाग बताए बेटा। आज हम खेत बेच के और बोलावत बाटी रसियन गेहूं काटे बिन। और हमार बात सुन ले तू, हाँ। तोहार खूब नाम हुए अबे आसपास गांव में ना, सब मजदूर करत हन गेहूं काटे के, लेकिन जब तू गेहूं काटे के लिए रसियन करबा ना, गांव वाले कहीं, "अरे फलनवा सार रसियन बोला रहा, रसियन बोला रहा गेहूं काटे खातिर," तोहार ना आसपास चार पांच जिले में नाम होए। यही सब हमार सपना पूरा हो जाए, हम प्रधानी लड़े वाले ही, जब छह रसियन बोलाउब ना, सब हमरे ऊपर मोहरिए मारही। हाँ। बहुत सही दिमाग बताए थे। अब ना गेहूं इनका ना कटवाओ बने। अब पतोहू तू जा घरे में आराम करे, गेहूं ना कटे बस। ए, बुढ़ऊ, ई बतावा, जब तू गेहूं खेत बेच देबा, हाँ। तो गेहूं कहाँ से कटवाबा रसियन से? अरे जवन बेचब न खेतो, जवन ऊपर गेहूं रहे, उ कट जाए। ठीक। तू पगलेट है हमारा। जा, तू आराम करा। ठीक, अब हम हो जाते अपने ड्यूटी पे। दोपहर में ड्यूटी? हाँ। जा, जा, जा। जाते ही अबे कबाड़ जानते हैं, बिन के रखे, ओका बेचे के बा। ए, सुन, हाँ। बगिया में ना एक डब्बा लैट्रिन के एक भाई बाटी, हाँ। वो बिन के ले जाए बेच ले। अरे तू टेंशन ना ला, लैट्रिन सैट्रिन डब्बा हम सब बेच लेब। ठीक, लैट्रिन किन बेच ले। हाँ, लैट्रिन का करे बेचब? हे, हे, हे बुढ़ऊ, हम जात हई खाना खाए को, गरम करके तेल लेके आवा, मेरे गोड़े में लगावे बदे। सब जात जा, काम कौनो न होए। अब बोलाए रसियन और नहीं गेहूं कटी, सब जा, जा मस्त फ्री, सब जा, जा, बाबू, हाँ। आराम कर, जा, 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 जा। अब रसियन नहीं और नहीं हमार गेहूं कटी, नचही, हम प्रधान बन जाबे।